शरीर। वो सब यार मुरझाइ जाती है कि हवा आवत है ये। कहाँ लौंडी चली गई? या भाई। ए लौंडी! हाँ। चल ये सुअर नहीं के, एका बंद नहीं करा, पूरा हवा है कि आवत या सब। आवत ही। गुजरी गई, नास हो गई। का बा काका? तोका देखात नहीं है कि हवा आवत या सब नास हो जाती है, हैं? आ, एका कथा पर ले घूमत ह? जौन बच्चवा जियाए है, बोकरिया के बच्चवा के का बच्चा के लाग गया कि एका सरिया देखबे इतना माही कि सब नास हो जाए। बंद करे एका जल्दी। अरे तो यार काका, एका बंद करे, चारों मुँह से तो हवा आवत है, एका बंद करे से भाई हवा बंद होइ जाए। अरे तो यार, एका तोका बंद कर दे रहा, एक कहती तो रुका। कैसे बंद करी? इतनी बड़ी पलाई हम उठाए कैसे के अकेले लगाई, वो जाना है। चला, गलत चला लगाओ। हाँ। ये कही कहाँ है? वो यार। कही तोका बस घेरे रहा हुआ है। अरे यार काका, जौन से यार तोका काम काम पे ले रहा था। तो वही। सारा दिन जब देखा तब खेले के हुए तो हाँ, नशा लाग रहा। पकड़े कैसे बढ़िया से, पकड़े रहा। पकड़े तो वही, कहाँ हवा बंद हो गया है? बंद नहीं भा हवा? हवा नहीं, सब बंद हो गया है, चारों से हवा आवत है, हम ना पकड़ पकड़ जाते हैं, थक गए। जा बुझा। शाबाश बेटा। आओ आज खाओ खाना, बहुत बढ़िया मुन्ना। खत्म। कामे के नहीं। बाय बाय।